वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। तोहरे गाँव का आबादी बहुत ज्यादा है, इतनी बेर तोहरे गाँव चोरियो बहुत तेज होत बा। यही मारे सरकार तोहरे गाँव बदे एक ठे चौकीदार के वैकेंसी निकाले हो। कौनो लड़का अगर 10 पास हो, उन्हें बुलावा। ए साहब, रुका रहा, हम अपने लड़कवा के बोलाए के लाई, के जाने उहे 10 पास हो, तू ही नौकरिया देवा दे। बुला लावा। ठीक हो साहब, देखा ये हमार लड़कवा बा, से पूछ ले। कै तक पढ़े है भैया? साहब, अबकिन 10 पास करे है। तब तो चाचा, इन्हें नौकरी मिली है चौकीदार के। तो साहब, काव काव लागी? इनका पूरा डॉक्यूमेंट ले आवा और 20,000 रुपया। पैसो लागी साहेब? अरे चाचा, 50,000 रुपया महीना कमाबो त करिहैं। ठीक हो साहब, हम कुल लेके आवत है, आप नौकरिया देवावा। अब ऑफिस से आओ फट से। ठीक हो। ले साहब, हम अपने लड़किया के पूरा डॉक्यूमेंट्स लेके आई है। पैसवा? साहब, हम 20,000 के चेक काट के देहे है। अच्छा, हे भैया, वर्दी पकड़ा, अपने गाँव गेट पे जा ड्यूटी पे लगिया। चल बेटा, तहूँ वर्दी पहिर के अब ड्यूटी कर। ए बुढ़ऊ, कहाँ जात है? सरऊ बुढ़ऊ है, तोहार बाप है हम। बाप हो गया घरे, जब तोहरी पता हम ड्यूटी फरी 8 बजे से लेके सिर्फ 5 बजे तक गाँव में अप डाउन कर सकेला, ओकरे बाद ना एंट्री हो। भाई सारे, हम खेते जाते। ये घरे में दवा। ए! का साहब? ये जौन चौकीदार रहत रहे, उन कहाँ बाटेन? अरे साहब, अपने गाँव चौकीदार हम ही हई। चौकीदार तो ही बाटे? हाँ, बड़का साहब आए रहेन, 20,000 रुपया लेन, पूरा डॉक्यूमेंट हमार लेन, ओकरे बाद हमें सरकारी नौकरी देन। कहाँ है तोहार साहब? ऑफिसिया बैठा है। चला मिलावा। चला। साहब, ये बाटेन बड़का साहब। जय हिंद साहब। तू ये नयन करे गाँव में चौकीदार के नौकरी पे रखे बाटा? हाँ साहब, हमरे पास समय ना रहा तो नहीं रख दे मैं। ठीक बा, तोरे पास समय ना रहा तो सस्पेंड कर देती है, न परमानेंट कर देती है। अब जा, तोरे पास समय समय बाटे, मौज काटा। अरे साहब, ऐसा मत कर, हम चलते ड्यूटी पे।